दहिजरू पूत उनका खटिया निकला ना, भगवती माई लूट के लइके जाए। आज वह मिल गए तो उन्हें हम छोड़ब नाई। हाँ, आज उन्हें हम छोड़ नाई सकित। मने वनसे उनका खटिया निकला ना, भगवती माई लूट के लइके जाए। कहेन जाओ तू बिया लइके आओ, हाँ, गोहूँ बिया ले आओ बलाके पर से, उ नाई वनके देखात है। हो गा हवे, माई के लइके गा है घुमावे, दहिजरू पूत उनके खटिया निकरे। आवे तब आज उन्हें बताइत है। दादा रे दादा, यतना काम करत करत हमार हालत खराब होइ जात है। कुल वदी झुराई जाई, हम सोचन कि पलेवा ना करे परे, लाओ खेत ओत जोताई जाई, पैरा वैरा कुल फूंक दिहे रहन, आ हम कहन ले आवे गोहूँ वहूँ बोवाई जाई, उन्हें मरी फुकौनू के, दहिजरू पूत के, आज वनका हम करनिया भरनिया कुल बिगाड़ दे, मिली भर जाए खाली वह बस। हाँ, उन्हें आज नहीं, आज हम छोड़े नाहीं सकित। वहाँ बहुत तंग कइ दिहे हैं, बहुत तंग कइ दिहे हैं। एकदम वही आजिज आइ गई वनके हम करम से। वह भतार काटो पुरबहा के, वनके बिया खरीदे गा हैं, आपन घर देखिन पावत है, दूसरे घर गा हैं सुधारे। के खटिया निकरे न भगवती माई हेंगा के लइके जाए। आवे आ तब उन्हें हम बताइत है, मिली भर जाए वह। अरे गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, तोहर जोड़ केहू नइखे बेजोड़ बाड़ू हो। तोहर जोड़ केहू नइखे बेजोड़ बाड़ू हो। गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो। तोहर जोड़ केहू नइखे बेजोड़ बाड़ू हो। तोहर जोड़ केहू नइखे बेजोड़ बाड़ू हो। यह कलुआ जात है, यही से पूछी, ए कल्लू, कल्लू हो। हाँ बड़की अम्मा, का भय? आइत है। का हो बड़की अम्मा, का गोहरावत ही, कोनो बात है का? कल्लू, तोर बड़के बप्पा कान कहाँ सवेरवा से गायब हैं और पता नाई चलत है कहाँ बाटे। हाँ, कहे रहन जाओ बलाके पर से बिया ले आओ, वदी झुरान जात बा कुलिया, नाई पलियवा करे परी, वहू वहू बवाई गई, सभे बवाई के चिक्कन होई जात बा, माहो माहो सब मरत बा एकदम बिल्कुल माहो माहो करे बाय। हाँ, मने बताओ, वदी झुराई जाई तो गोहूँ के बिया लाए का करी हवे, हाँ? फिर पलियवा करो, तो 15 रोज, 20 रोज और लेट होई, झुराई, फिर जोताई जाई, डबल मेहनत करे परी। उन्हीं खियरत रहन सवेरे से, मिली नाई है, कान कहाँ गा है, अब पता नाई चलत है, ते कहूँ देखे है बाऊ? बड़की अम्मा, बड़के बप्पा काव कही, हम तो कही आपन बिया आने जात हैं, पुरबहा साइकिली बैठा के लेके गइन हैं बलकवा क वरिया, तो हम कही के जाने तू ही भेजे हो भाई, के जाने पुरबहो के बिया लावे के रहा हो और तोहरो बिया लावे के रहा हो, नाते हम कुछ रोके नोके नाई, बल्कि हम इहो कहन है कि बड़के बप्पा 10 रुपया हम दे के समोसवा खाए ली, हमरे बहुत तेज भूख लाग बा, कहा था भग सारे नहीं कर और चला गइन है। ऐसन बात होत तब हमें बताए होती पहिले। बस इहे तो हम सुने चाहत रहन, वो मर फुकौनू के, नदी गाड़ू उनका भगवती माई उन्हें हेंगा के लइके जाए, वो आज मिल जाए, बस उनके तो हम हालत बिगाड़ देवे। बड़की जीजी, कहाँ तू दादा है? बगिया में कहाँ घूमती बाटू? अरे बहिनी ललका, तुहसे काव कही, निकरी रहन झिनकू बप्पा खियारे कत्ती हो, कलुआ बतावत है कि गा है बजारे क वरिया। काव कही भतार काटो, तोहसे कही देब तो मरबू तू, गाँव भरे में पूरा हल्ला कर डरबू। तो एक नंबर के तो फूहर है, चुगलखोर एक नंबर के, मरबू पूरे गाँव हल्ला कर डरबू। बड़की जीजी, बड़े जने तब पुरबहा के बैठा के लेके गइन है। हम कही तू ही जात बाटू, लेकिन बदवा में हम देखेन, गन्नवा में से निकरेन तब देखेन, पुरबहा के साइकिल बैठा के लेके जात रही न, तू नहीं ही यही निकरी है। भतार काटी के का पता चली गए। अब तो गाँव में के बड़की तिउराइन, अल्लू बहू, राम समझावन बहू, बुझारत बहू, केहू छोड़ी नाई भतार काटी, सबके मारी पूरा हल्ला कर डारी। झिनकू के बप्पा, जतो तू आज मिल गयो तो तोहार एक हड्डी सही रही नाई। मारे हमारी इज्जत पानी तो ले लिहो तू। अई भतार काटी लोगन के बीचे में तो हमार मारे इज्जत पानी तू कुल नीलाम कइ दिहो, लेकिन आज तू मिल गयो तो तुहें छोड़ब नाई हम। नाही ललका काकी, तू झूठै शक करत हो। बड़क्या बप्पा बजारे गा हैं, कहाँ पुरबहा लिया के लइके गइन हैं? झूठ मूठ के बड़क्या बप्पा हरदम तोहरे लोग पिटवावे का, मार खवावे का व्यवस्था बनाए रहलू। यंत्रन से नीक भतार काटिन से तो कलुए भाई। हाँ, जौन कुल चीजी पर्दा डारत है, लेकिन वो दहिजरू पूत आज मिल गइन तो उन्हें छोड़ब नाई हम। बक! तोरे अखियन कच्चा फुटा रहता है ये कलुआ, हैं? त हमें बेवकूफ समझत है का? हमरे समनवा लेके बैठा के लेके गई हैं, हैं? अब तो हमें बेवकूफ बनावत है। अरे ललका काकी, बतिया समझो, बड़के बप्पा कैसो कैसो बचाओ, बड़की अम्मा विद्वान बाटी। आज उनका हड्डी टूट जाई, जानी? एकरे नाते तोहसे कहित बाटी। अरे तो तोका पहिले से बतावे के लागत रहा ना, मैं? अब बड़की जीजी के सामने तो पोल खोल दिहन है, अब बात कैसे बदली रे? कैसे पूत? ओ, हम्मे लागत है बड़की जीजी, हमें कोनो गलतफहमी है का? मेहरारू नाई रे, सुखे भैया रहिन। अच्छा, अच्छा ललका, तो तनी देख सुन के बतावा करो, जानियो, हमार तो जीव हड़कंप में डार दिहे रही तू। भतार काटो, तू जानत ही हम जनते नाई बाटी, हम कुल जानित बाटी, जौन तोहरे लोग पढ़त ही ना, और जौन पढ़ावे आवत है ना, वह हमहीं से आवत रही ट्यूशन लेवे। भतार काटो नहीं तो कुल खेल हम बहुत खेले बाटी। बड़की अम्मा तू घरे जाओ, बड़के बप्पा के हम बुला के लेके आइत बाटी, चाहे जहाँ होइहैं। हाँ भैया हम जाइत बाटी, तू जाओ बुला के लेके आओ जल्दी। ठीक बा बड़की अम्मा। ललका काकी, जब तू जानत रह्यू कि बड़के बप्पा पुरबहा क बैठा के लेके गा हैं बजारे, तो कौन जरूरी रहा उन्हें से कहे के बड़की अम्मा से कि बैठा के लेके गई हैं? अरे तो मने हम कोनो थोड़ी जानत रहन कि बड़की जीजी वही कति गुस्सान ही। अब जनते है चमड़ा क जबान हुए फिसल जात बा, तो गलती तो अपने माफी मांगी लिहन, बात तो बदली दिहन है। लेकिन कहूँ बड़के बप्पा क पता चल गया ना, तो तोहार एको करम छोड़िहैं नाई। नाई, नाई रे कलुआ, बड़े जन का बताए नाई कुल बात दादा, नाई कहिहैं बड़की जीजी से चुगली लगावत है हमरे। ठीक बा, नाई बताई, जाओ। अच्छा हम जाई बड़के बप्पा गोहरा के लेके आई, कैसो कैसो उनका जान बचाई ना, आज उनका हड्डी गुड्डी एको बची नाई। का भई रे कलुआ, यहाँ काहे खड़ा है भैया तैं? बड़के बप्पा, हमार बात तो छोड़ो, हम काहे खड़ा है, काहे नाई खड़ा है, उ कुल बात पे पर्दा डारो, लेकिन तू आज घरा जाबो तो सही सलामत रहबो कि नाई रहबो, हमें यही चिंता है। काहे भैया, कौन हम बेजाह कइ दिहन है? बेजाह बड़के बप्पा तू जवन करे हो, उ तो बड़की अम्मा बतइहैं। मने जब तुहें जाए के रहत है कहूँ, तो पुरबहा का करके लेके तू जात हो? अरे सारे, तैं आग लगाई दिहे घरे का? बड़के बप्पा, हम आग लगाए होइत तो कोनो बात रहा, काहे से कि जब हम आग लगाई ले तो 10-20 रुपया तुमसे चाहा ला तबे हम लगाई ला, लेकिन ललका काकी लगाई हैं आज आग। हम पानी डारित है और वह घी डारत ही। उन्हें कवन जरूरी रहा कहे के कि पुरबहा काकी के बैठा के लेके गयो है, वो नहीं बड़की अम्मा से बताई हैं। मिले ललका तब उन्हें हम बताइत बाटी। मारी हमें बेइज्जत कराए डारत ही। मने वह देखे रही हमें का कि पुरबहा क हम बैठा के लेके जात रहन। बस वह पिछवा ही ललका काकी समझाओ। कहो ललका, तू ऐसे कहि दिहू मोटकी से, इज्जत पानी हमार तो छोड़ियो नाई, आज तो मोटकी तैयारे होई लइके मुंगरी लइके। अरे बड़े जने, हमसे बड़ी गलती होई गए, हम काव कही, हमरे कुछ समझे में नहीं आवत रहा, हमरे मुँह से निकल गया दादा, बाबा परे जाए काव कही और काव ना कही हम। कैसो कैसो कलुआ मनाई ले, नहीं तो बड़े जन के आज कुटाई होई जाई। ठीक बाय, जस करियो है तस अच्छे करियो है। अब तो भैया जई परी घरा, घरा नाई जाब तो कहाँ जाबे? जौन होई तौन देखा जाई, चलित हई। तो भैया वीडियो कैसन लाग कमेंट करके जरूर बताओ। एकर अगला पार्ट बड़के बप्पा संगरी काव भय काव नाई भय, ये अगले पार्ट में देखियो। वीडियो अच्छा लाग हो तो बस्ती कार्टून 706 के सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो दबाई के, और कमेंट हुए कोनो राय हुए तो बताओ, हम वो वीडियो बनाई। बहुत बहुत धन्यवाद। खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो।